ए भैया हे, हमरे स्कूल में छुट्टी हो, छुट्टी। कहाँ छुट्टी होई रे? हमरे मोटकी में गोलकी में ना, अखिम ना, वातल बुलू होइ गई, वातल बुलू। कहाँ तू नुकुरियम पेले चला जाते हैं? देखात ओखात बा कि नाहीं? अरे धीरे धीरे जाए। हे बीड़ी पी के हम मरी, बीड़ी पी के हम मरी, मलवा तोहरे चक्कर में बीड़ी पी के हम मरी, मलवा तोहरे चक्कर में बीड़ी पी के हम मरी। अरे पैसा न कौड़ी बाजार जाई दौड़ी, मन कर जाई के खाइ ली पकौड़ी। एसे त अच्छा बिन माल के रही, मलवा तोहरे चक्कर में बीड़ी पी के हम मरी, मलवा तोहरे चक्कर में दारू पी के हम मरी। का बताई सरवा, हमरे लगे बीड़ी सिगरेटे खातिर 1 रुपये नाई है, और हम बीड़ी सिगरेट से चल पाइत है। का करी, कैसे जुगाड़ लगाई? हाँ, चलत ही मलिया से माँगे अपने। हर दाईं ओका हम पैसे देइत है, आज ओसी माँगब। के फोन करता है हमरे कमवा के समइये पे? अरे, ई तो हमरे करियऊ हन। इनसे अबे ना बतलाब, काम वाम कइ लेब, बर्तन उर्तन धोए के रख लेब, तब बतलाबे। अरे, काहे उठावत नाई है? का करता है? आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वह उत्तर नहीं दे रहे हैं। इनका हरामजादा के देखा, ये हमार फोन ना उठावत हइन। आज अगर ये हमार फोन उठाए लिहिन, त इनकरे घरे ना जाए के चप्पले लाए मारे, त हम लौंडा जात का आदमी ना आई। साला, एसे बढ़िया हम दुइ लड़के के माई पटाए होई तबई ठीक रहा है। कम से कम वो अपने लड़के बच्चे के नाई हमरो त ख्याल रखत। एक लौंडिये पटा के साला फंस गए ही, बर्बाद होइ गए ही एकदम हम। हेलो। का रे डंगरहिया हरामजादी, का करत रहे रे, जौन तैं हमार फोनो ना उठाए? अरे हम बर्तन धोवत रहे, यही बदे ना उठाए है। अच्छा, तोका हमार फोन ना देखा रे कुत्तिये? अरे हमका देखा नहीं, हम सोचे बर्तन उर्तन धो ले तब आराम से बतियाई। अच्छा, अब का करते हैं? कुछ ना, बैठी ही तोसी बतियात ही। एक बात कही? हाँ, हाँ, बोला। हमार तोसी बहुत मिले के मन करता है। काउ के, हाँ, मिले के मन करता है? हाँ। नाही, नाही, हम अबहीं ना मिल पाउब, काहे से कि ना हमरे आई फ्लू भा है। का? Eye flu? Eye flu ना, अबे हमारा जेड फ्लू हो जाए। इज्जत से कहा तैं चली जाओ। देखा, तू हमार बात समझे के कोशिश करा लल्ला, अगर तू हमसे मिलबा ना, हमरे आँखी में देखबा तब तोहरे होइ जाए आई फ्लू। यही बदे कहत ही अबहीं हम ना मिल पाउबे। काउ कहे? नहीं आई पउबे? हे देख, अब तैं हमका चूरन जिन दे, काहे से कि अब हम बड़ी बड़ी गोली खाए लागे और हम समझ गए ही, तैं ऐसे हमका बहकाए बहकाए जाते दूसरे से। हे देखा, तू चाहे जौन कहा, हम आए ना पउबे मिले, बताए ही। का? ना आई पउबे रे कुत्ती हरामजादी नीच? जी ना आओ। हमका पता है, तैं काहे खातिर ना आई आवत है। तैं जात होबे दूसरे से नयन मटक्का करी ना, यही खातिर। नाही, नाही, ऐसे कौनो बात ना है। जब ऐसन बात ना है, सुन, जौन हम कहत ही उहई कर, अपने काका के बगिया में जल्दी से आऊ। और तैं सोचत होबे हम तोसी प्यार करे खातिर बोलावत ही तोका, तब तैं सुन, हम तोका छुअब तक ना, बस तोरे आँखी में आँख डाल के देखब बस, देखत हमरे कैसे आई फ्लू होता। अब तैं जल्दी से आऊ, ना तोरे भैया के कसम है जान लू। हे देखा, तू हमरे भैया के कसम जिन द, जब तू इतना जिदियाने है ना, तो हम आवत ही तोसी मिले, अगर तोरे कुछ होइ जाए तो हम जानी तो इतना ही बताते ही। हाँ, हाँ, ठीक है, जौन हमरे होए हम सब देख लेबै, आओ जल्दी से। ठीक है, रखा, आवत ही। जात ही, जब इनकर अँखिया लाल होइ जाए ना, तब इनका पता चले जौन इतना मिले खातिर खरुआन है। अगर ना जाबे, ई करियो भगवती गाड़ा जौन रचे खर्चो पनिया हमका देत है, खर्चो पानी न दे, ऊपर से लतियबो करे। इतना देर होइ गई, कहे से आवत ही, अबे तक आए नाहीं। का बताई, इस तो सरन मच्छर पेल पेल भागत हन, जैसे हमका बर्थडे केक समझ लीने हन। सरन कौनो मुरिये से नोच के भागत हन, कौनो मुरिये से। हम तो सरवा ताली बजावत रहि जात ही। आई, आई, आई। का रे, किस हुआँ खड़ी है? हियाँ आओ। Come here, come here. नाही, नाही, हम तोहरे लगे ना उबे। अगर हम तोहरे लगे उबे ना, तो हमसे प्यार करे लगबा। का? हरामजादो, तोसे हम कहे रहे ना रे, प्यार वार ना करबे, बस आँखी में आँख डाल के देखब बस। देखित कौन आई फ्लू निपोर फ्लू होत है। अच्छा त ई बताओ कि जौन दू ठो बड़ी बड़ी अँखिया लगाई के आई है, एका के कहे तरे लगावे के? हाँ, रानू मंडल बनता हूँ, उतार जल्दी, देखित का होत है। नाही, नाही, एका हम ना उतारब। अगर उतार देब ना, तोहरे हो जाए, तू हमके मरबो करबा। का न उतरबे? उतार, हमका दे, बैठ जल्दी, बैठ। बैठ भी रे। बैठ। मिलाओ आँख साख। नहीं। मिलाओ। देखे, देखे, हमरे कुछ भय, हम कहत रहे ना कुछ न होए, लेकिन तै हमार बात नाहीं मानते जौन हम कही थे। अबे ना होए तोहरे। तब का 9 महीने बाद होए? नहीं, नहीं, जब तोहरे होए तब तोहको पता चले। हरामजादउ, बाएं हाथ के छड़ी, पुरान गाँव के बकरी, अब यहाँ जवन हाथ मारब ना, यहीं उल्टी जाबू। जा भगवती गाड़ू, जब तोहार अँखिया लाई देले ना, तब तोहका पता चले का होत है आई फ्लू। का सोचत है रे? यही कि अब चली हम तोसी प्यार करी? ना करब। अब हम जाते ही घरे, घरे जाए के बाद तोसी बात करबई। अब जाता हूँ, भाग घरे। हाँ, हाँ, जाते ही एक चश्मो दे दे, जौन तू पैसो दे रहे, वही पैसो खरीदे रहे हम। अच्छा, ले पकड़, जा रात के लगा के चाँद देखे, वहीं हम खड़ा रहबई। जा भाग। हाँ, हाँ, जात ही। अरे, इधन सारन के देखा है, इन्हन हगई गए हैं, तबहु चश्मा लगाए हैं, और सरायन जैसे एलियन लागत हैं। अरे, आज हम जब अपने मलवा से मिले गए रहे हैं, उहउ चश्मा लगाए के आई रही है, और कहत रही आई फ्लू बीमारी फैली है। कतौ उ सही त नाई कहत रही है। रहि जातउ, इनसे सबसे पूछी, देखी का बतावत हैं। हे। हाँ? अच्छा, ई बताओ, केस तुन्हन चश्मा लगाए है बे? तोहका पता नाहीं है क्या? आई फ्लू के बीमारी फैला है, जैसे कोरोना वायरस फैले रहा, सब मास्क लगाए लगाए चलत रहे ना, वैसे आई फ्लू के बीमारी फैला है, सब चश्मा लगाए लगाए चलते हैं। अच्छा भैया। हाँ। अच्छा, ई बतावा, जब ई केहू क होए वाला रहत है, त कैसे पता लागत है? सुना, जेकरे आई फ्लू के बीमारी होए वाला रहत है ना, ओकर अँखिया गड़ाई लागत है। जब खूब मिजवा दम लगाए लगाए के, जैसे मेहरारू गोड़ मीजा जात है। हाँ, हाँ, तब? तब जाए के अँखिया लाल होइ जाए, तब जान लहा तोहरे आई फ्लू के बीमारी होइ गई है। अच्छा? हाँ। अरे बाप रे, ई तो जैसे जैसे कहत बाटे, वैसे वैसे एकदम हमरे साथ होत बाटे। अब का होए? कबे का सोचत है? यार भैया, हम यह सोचत ही, जौन जौन तू सब कहत हत गए ना, उहे उहे सेम हमरे साथ होत है। अरे बाप रे बाप, तब तो तोरे आई फ्लू के बीमारी होइ गई है। दूर रहो बे, दूर रहो। चश्मा उश्मा लगाए है, अपने शौक होइ है, भाग चल, भाग चल। अरे सरवा, ई तो जौन जौन बीमारी फैली है, पहले कोरोना वायरस फैला है, सब मास्क लगाए लगाए चलत रहेन, अब आई फ्लू फैली है, सरवा सब चश्मा लगाए चलत हैं। अब हमका जनाता है काने वाले बीमारी आइ जाए, कतौ ऐसे न होए गड़ियो वाला बीमारी आइ जाए। जाए दे, छोड़ा। अब एक काम करी, जाए जल्दी से डॉक्टर के लगे, अपने आँखी के इलाज कराई, हगब ओगब बाद में, हटावा। ए भैया हे, हमरे स्कूल में छुट्टी हो, छुट्टी। कहाँ छुट्टी हुई रे? हमरे मोटकी में, गोलकी में ना, अखियन ना, वातल ब्लू हो गई, वातल ब्लू। Water blue? हाँ, उनका अखियन लाल लाल ना, जैसे गुनगुनवा छेप हो गया है। से? हाँ। बक गेगलहिया छिनार पागल कतहु के, ओका वाटर ब्लू नाहीं कहते हैं, ओका आई फ्लू कहते हैं, आई फ्लू। हाँ, हाँ, अब भाई, तू तो है कहता वही की। अरे बाप रे, ई तो ऐसे कहत बा जैसे हम कब्बे झूठ बोलत रहे। का सोचत हा भैया, का सोचत हा? कुछ नहीं। ए भैया, हमें खाली चश्मा लाई दे, हमरे मैडम जी कहे ना चश्मा लगाए घूमा कर। हाँ, हाँ, ठीक बाटे, हम तोहके खातिर चश्मा ले अउबे, अब तू जा घरे में। ठीक है भैया। जा भागा। अरे बाप रे, ई बीमारिये ऐसे फैलत है जैसे सूरज उगत है, लपस ओकर रोशनी फैल जात है, वैसने फैलत है। अब ऐसे करी, उ हमरे लगे पहुँचे, ओसे पहले हम डॉक्टर के लगे पहुँच जाई। हाँ। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमार अखिए बहुत गड़त है, हमका जल्दी से दवाई दे दे। हाँ, अखिए गड़त है, एकर मतलब आई फ्लू मरीज है। एक काम कर, ओहरी मुँह के कुर्सी बैठ जा। हाँ, ठीक बा। हाँ, बैठ जल्दी। ई बताओ, कब से गड़त है? अरे डॉक्टर साहब, अजुए से गड़त है। एकर मतलब ताजा ताजा है। हाँ। ई कतौ नैन मटक्का कहे रहे का? नैन मटक्का मतलब? अरे हमार कहे के मतलब केहू से आँख से आँख मिला रहे का? अरे डॉक्टर साहब, कैसे बताई हम तोहका? अरे मेहरा जिन, मेहरा जिन, बताओ, बताओ। अच्छा ठीक है, बतावत ही। हाँ। जानता है डॉक्टर साहब? नहीं, नहीं, हम ना जानते हैं। आज दोपहरवा हम चला गए रहे अपने मलवा से मिले ही। अच्छा, अच्छा, तब? तब वहीं आँख से आँख लड़ाई दे रहे। अच्छा, एकरे मतलब ओकरे भरान तुहूँ के दई देहेस। नाही डॉक्टर साहब, हाँ। उ हमका हरकत रही है, कहे हमरे आँखी में जिन देखा, लेकिन हम जबरदस्ती देखे लागे। हम कहे देखी त हमरे कौन आई फ्लू निपोर फ्लू होत है। अच्छा, खिसियान बिलरी खम्भा नोचै, और खरुआन कुकुरो ना तुहूँ पहुँच गया। हे देखा डॉक्टर साहब, अब ज्यादा बकवास जिन करा, जल्दी से हमका दवाई दे। हाँ, हाँ, देत ही, थमा रहा, थमा रहा, जल्दुआ जिन, जात की हमसे पूछे है? नहीं। तब का जल्दुआ ना है? अब चेक करब तब देब। हाँ, चेक कइले। हाँ, इधर आवा, पहले देखी दिल उल तुही ना छोड़ के चलाई है। देख ला। हाँ। अरे रुका, रुका, कानों में लगा ली का? हाँ, लगा ले। हाँ। बाटे? भेटात ना आइबे। हाँ, ला भेटावा। हाँ, हाँ, वाह, वाह, वाह। अच्छा, तब ठीक बा। हाँ। अब एक काम करे। हाँ। मुँह होरी कइले, हम चेक करिए। हाँ, ठीक बा। हाँ। ये साला, ये चेक करब ना, है त हमरे होई जाए भैया। अरे डॉक्टर साहेब, हमरे गलवा में ना भा बाटे, अखिए में भा बाटे। अरे, मिस्टेक, मिस्टेक, हाँ। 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 कहाँ तू नुकुरिया में पेले चला जाते हैं? देखात ओखात बा कि नहीं? अरे धीरे धीरे जाए, धीरे धीरे जाए। अब जानता है तगड़ी बीमारी है। हाँ। अरे डॉक्टर साहब, अखिए फोड़ देबा का तू? अरे नाही, नाही, अखी ना फोड़ब, देखे, देखे दे। अरे ललात बा, ललात बा, रुक जा, रुक जा, चश्मा लगाई तब देखी। हाँ। अरे बाप रे, तोहरे बहुत बड़का आई फ्लू होई वाला बाटे। एक काम कर, ई चश्मा देख। हाँ, हाँ, देखत ही। ऐसन चश्मा ही कंपनी के चश्मा लेहे आए, तब तोका ना जेड फ्लू, ना आई फ्लू, चाहे जवान फ्लू होई, तो और कुछ नाहीं कह सकत, ना? अच्छा? हाँ। जब ये इतना तगड़ा चश्मा है, तो काहे एका लगा के शीशवा में देखत है? हमका डायरेक्ट देखा ना। अरे तै न जानबे, अब है तोका डायरेक्ट देखम ना, तोर आई फ्लू पता लाग में चश्मा टकराई के, और टकराई के तुम्हार चश्मा टूट जाए, ओकरे बाद हमरे आँखी में घुसुर जाए तब। अच्छा। हाँ, अब एक काम करा। हाँ। ला हे ड्राप है, एका दिन भर में आँखी में अपने चार दाईं डाले हैं और इकट्ठा जिन डाला, नहीं चाँद सितारा दिखाई लागे। अच्छा, ठीक बा। हाँ, और ला हे दवाई, ई दू दू खुराक खाया है। ठीक बा। हाँ, दिन भर में चार खुराक खाया, लेकिन दू दू खुराक खाया। अच्छा, एक दान दू खुराक? हाँ, हाँ, एक दान दू खुराक। कै पैसे भा? अरे, ज्यादा ना है, 250 रुपये दे दे। अच्छा, 250 रुपये? हाँ, हाँ। दा भाई, जल्दी दे। हाँ, अब जल्दी जा हियाँ से। ला। चला, ठीक है। सरवा कहाँ है? यही में चांस बा, कमाई ले। आई फ्लू निपोरा फ्लू निकला बा। का पैसे खर्च करी, ऐसे करी, जौन सुंदरी भौजी के बियाह में कुल तरवहिया में चश्मो मिला रहा है, जाई वही दू तीन ठे मांग लेई, वहीं से काम चल जाए। एक अपने भाइयों के दे देबै और एक हम लगाई ले। हाँ। हे भौजी। हाँ, का भा? रच खियाऊ तू। रुका, आवत है। का भा देवर जी? अरे पहले घूंघटो उठावा तब तो बताई। सुना देवर जी, घूंघट नहीं उठी आई फ्लू के डर से, घूंघट नहीं उठी आई फ्लू के डर से, घूंघट जे उठी त लफड़ा हो जाई, अखियां में हमारे कचड़ा हो जाई। घूंघट नहीं उठी आई फ्लू के डर से, घूंघट नहीं उठी आई फ्लू के डर से। अच्छा ठीक है, जिन उठावा, लेकिन एक काम कइ दे तू। का देवर जी? जौन भैया तेलवइया में चश्मा पाए रहे ना, उहे एक दइ दे तू। देखा देवर जी, जितना चश्मा तेलवई में गिरा रहन ना, सब लई चला गएन, एको बा ना, नहीं तोका दइ देई। अच्छा, चला ठीक है। ठीक है। आए रहन चश्मा मांगे, जना हमरे चश्मा लगवार के हइये नाहीं बाटे, एक ही हम खुदई लगाई थी। हे भैया। हाँ भैया। चश्मा कैसे है? भैया, चश्मा लाल है, करिया है, नीला है, पीला है, उजरा है, सफेद है, हरा है। अरे भाई साहब, हम तोसी कलर नाहीं पूछत ही, हम रेट पूछत ही। अच्छा, रेट पूछत है? हाँ। भैया, 50 रुपये से 200 रुपये तक है। अच्छा, और कौनो कंपनी के है? हाँ भैया, कंपनी के और है, तोड़ फोड़ मोड़ जोड़ कंपनी। हाँ? हाँ। दिखावा त। भैया देखा, तोड़ फोड़ मोड़ जोड़ कंपनी। हाँ, हाँ, यही हमका चाही। यही चाही? चाही, हाँ। अच्छा, अच्छा। कितने का है ये? भैया, ये 251 रुपये का है। 251? हाँ। अच्छा, चला ठीक है भैया, हमरे लगे 250 रुपया है बस, ला। अरे, कौनो बात ना है भैया, रुपये हो जात रहा था। हाँ। हाँ हो, साफ दिखाता है एकदम। मस्त है ना? मस्त। अरे, है। बहुत तेज बिचात है भाई साहब। अच्छा? हाँ, लाए ना, बिचाई गई है। दुइ पीस बचा है, एक पीस तो मान अपनो खातिर रखे, एक पीस तोका दे देन। अच्छा, चला ठीक है। हाँ। भैया। 10-12 पीस और बची है, बिचाई जाए तब जाई घरे।